बाबू। हाँ। का करत है हियाँ? अरे, इहे सब हम खड़ा है ना, हमरे जिम्मेदारी जौन करत हैं, और का करी? का है? ये सींचत है? हाँ, ये सींचत है। कहाँ गए तोहरे वे बेटवा? बेटवा को हमें नहीं पता है कहाँ गए। हाँ। उनका पठवे के रहा हुआँ बाईपसवा पे। अब हमें पता नहीं रहा, सब अपने अपने मन का है, जेके जहाँ मन का है, तो जहाँ जात है। घरो ना है। नहीं, घर नहीं। जाई देखी फिर कहाँ है। जाओ देखो। ठीक है। हाँ, जाओ। ठीक है। का जानी कहाँ उड़ा रहत है, उनके पता ना रहत है। यह देखा, इनका इतना देर से ये रहत है, कहाँ रहा है? अरे पर पर लगाए हैं। चला जाते बाईपसवा पर, बहुत जरूरी बा। ये घमा में बाजार से आइतन तो दिमाग में खराब बा। नहीं, चला जाए, बहुत जरूरी बाटे। बस हम ना जाए। ना जाबा? अब वहीं लौट के होते हैं। बताब जाए गाँव के हो खियरी, हमार बहिनिया वहीं कब से खड़ी बाटे। के? हमार बहिनिया वहीं कब से खड़ी बाटे। कहाँ बाटी? वही बाईपसवा पे। ठीक, ठीक, ठीक। आ तोहरे तो घाम लाग रहा। अरे, हम रिश्तेदार होंगे, लेने कहीं भी बुलाओ। जा, जा, जल्दी लेके आओ, बहुत परेशान बहुत कब्बे से। तू पैदल यहाँ तक चलिए, वहाँ तो रहने लिए तुमका। हमें का पता? फोन करिन तो आफत करिन तो दीदी आओ, चलो बैठो। दीदी कहिन कि अबे भेजत होगा तो हम बैठो, बैठो, चलो। घाम रहत ना तेज। तोहार बात हो तो बहु ना करे। दीदी। दीदी। हाँ बच्ची। अरे हमार बच्ची आई हो, तरह दिया सही धूप में खड़ी रहो। का करी तब? काल रो अब भेजब के वो गबे न की। अरे वो तो तोहरे जीजा है ना, सुनबे ना। बताइन तब बद गए हिलावे। बहिनी कहत रहे हम घाम लागो, हम जाब ना, बैठा। बैठा, पहले पानी में ना लेके आओ, खाली बैठाओ ऐसे। तू पहले अपने बहन से मिली उली, बढ़िया बतियाई बतियाई। तब और दीदी? और ठीक बा बच्ची, इतना देर से हेरत रहे ना, गएन खेते में हेरेन, खेतवन ना मिले ना। ओकरे बाद इधर इधर ही आएन, देखेन तो यहीं बैठा रहे। यानी कहन जा ले आवत, कहत है ना जब घाम लागबा। हम गेन जाते फिर टोला मनई हेरत केहू का। कहिन अरे हम तुरंत जाते, हमरे हुआँ खड़ी हैं सब। हाँ, ये माई है। वहाँ थे तो है ये, लेकिन तोहार पता ही ना लागत। इतनी नीक हमार बहिनी है। अच्छा, जा पनिया ले आओ। पनिया ले आई? हाँ। रहा दे दीदी पानी। अरे जाबू तो लावा पनिया, जाओ लेके आओ का पानी। लाया, कुछ लाया है? अरे धरा बा, गुड़ बाटे, ले आओ। गुड़ लाया है, हमार बच्ची गुड़ ना खाता है। अरे तो जाबू, पियड़ा रखा बा। ना, हम पियड़ा जा लेके आओ। जीजा तो पुराने जमाना वाली बात करत हैं, गुड़ उड़ हम ना खाबा। अच्छा, जाओ, जाओ, ठंडा निकाल लाओ, गर्मा नहीं। ठंडा निकाल लाओ। घामे में से आवत हई, ठंडा आ जाए थोड़ा सा। ये बहिनी सढ़ुआइन देखी, सब भुलाइन गई कि का का ले चले। अच्छा, जाबू तू, मारे पनिया लावे। अब कितनो कहत बाटी, अब चल लेके जा, भागो। पनिया ले आई, कहाँ रे, ऐसे कमाए रहा है। और बताओ फिर का हाल चाल बा? बढ़िया। हटा ना चाहत रही, हम जान रहे कि जाए जल्दी। हाँ, हमको चाहत रहे। अच्छा। और कैसे रहो घर? हाल चाल बढ़िया रहे? बढ़िया। ठीक ठाक रहो? सही बताओ। सही है जीजा, सब ठीक ठाक। मजाक ना करो, सही सही बताओ। नहीं, कौन दोबारा आ जात हो? का करी तब? तो ऐसा करो, तू ही रहा करो, दूध बनवा दी, भैंसी 2 लीटर रोज संझा सवेरे पिया करो दबाई के। हाँ। और का, हरे रह जाओ। तब तो बहुत अच्छी, तब तो बहुत अच्छी बात बा। बादाम वादाम, लेकिन उसे ना बताओ कि भाई का टाइम का जब चाय वाय पिए थी, टाइम बनवा दी। हाँ, ना दूध आओ मनो कहिए। ठीक बा। अब तो रहबे करबू। अब हम तो रहब 2-4 दिन, ओकरे बाद फिर चली जाब। तो का खाबू, बाद 10 बजे लेके आई। हाँ, अरे खाई। अरे कुछ भी बताओ, हमको पसंद है। पनीर उनीर बनवा देंगे। पनीर खाबू? चलो, पनीर बनवा देबे। और उसे ना बताओ। ठीक बा? तो और बताओ। बढ़िया है जीजा। बहुत दिन हो गया तुम्हें देखे ना रहे, ला फोटो खींच लिए, देखा जाए। अरे वाह। कैमरा बढ़िया बा। ले बच्ची पनीर। ये एक टाइम हमका जौन पठौत रहे, हाँ? का? हाँ? एक टाइम तू जैसे चल, फोटो खींचा शुरू कर दिया। अम्मा हाल चाल लेत रहना। अम्मा हाल चाल लेत तू तो हर फोटो दिखात रहना, उनके धारा जो इधर उधर घूमे जाते हैं। का बा दीदी? अरे इनके अरे, बहुत दुष्ट है इनके, जंतु ना है तू। इनका पानी वानी आप क्यों बताइए, इनके छोड़ो, ये इनसे बोलत है। बैठो दीदी, बैठो। अच्छा, सुनो, बताइए, हम जाए पनीर लावे, हैं? अब आज आए हैं तो हम भाई पनीर वनीर बनाउब ना। अरे, हमारा सामान बनाए। बनाए हैं कैसे? उनके जाना था धुआं लगा, तो चूल्हा उल्हा ना जलाए। इंडक्शन वाला आए थे, नौ नौ खरीदना, इंडक्शन पे बनाइए। अच्छा, आज सब आ जाए। अरे का देखो, हाथ वाथ जर गई, देखो लकड़ी उकड़ी से तो चूल्हा ये चूल्हा उल्हा ना बरती है, ये बनइहे नहीं है ना। गर्मी में बच्ची तू खाना बना, इंडक्शन लेके गर्मी में खाना ना बनाई, जा। इंडक्शन वाला लेके आओ, कौन कुछ करे बुआ मन। दीदी बनाइए। जा, जा पनीर लेके हाँ, लेके आओ। पनीर और मटर है। दीदी बनाए दूँगी। मसाला वसाला बा? बनौबे करब बच्ची। मसाला वसाला बा कि ना? सब बा। ठीक बा, तो जाई फिर, हाँ? हाँ। अब ये ना ले आया। ठीक बा, ठीक। हाँ। और बच्ची अम्मा ठीक हैं? हाँ दीदी, अम्मा ठीक है। और भाभी? ठीक है दोनों। हमारे तो बूढ़ा है ये ना है। कौन गए उनका? अरे वो बूढ़ा है, तोहरे जौन जीजा है ना, बूढ़े, बुढ़ऊ वाला सहूर ना। हाँ। हाँ, देखा तो इतना गर्मी होत बाटे। एका बढ़िया घर दुआर एका बनवाए ना सकते? काहे नहीं बनवा सकती? बढ़िया बनवाए दिए, बढ़िया गैस वैस लाए दिए। देखा तो चूल्हा चक्की जौन बाटे, नीक लागत है। नहीं बनावत हो दीदी खाना तो? अरे भगवान हो, जीजो नहाई मनई है। देखा तो कैसे भई बा चूल्हा उल्हा, अरे देखा तो। तुरंत जाई इंडक्शन ले आई। देखा तो ये तो। हाँ। हम भाई के चूल्हा उल्हा बनाई थी। उनका समझे के नहीं चाहिए। और चूल्हा का? चक्की। जौन बा, झगड़ा बहुत करत है जानू। हाँ। हाँ। अब आवत है, आज जीजा बताई। अरे आज तो लाई ना, आज सही रही हैं सब चीज से। हाँ, सब चीज से आज सरुआइन देखी ना, इनका सब बड़ा खुश है ये। हाँ, नात बात आई है तो बहुत बढ़िया रही है, बहुत अच्छे मूड में। नाही तो हे एस कर, हे बस कर। बहुत दीदी तुका दुख बा, लेकिन एक गर्मी में के चूल्हा फूके बैठ के वो का करी बहनी, बूढ़ा बूढ़ा ना दी तब का चाहिन बाटे, बिना बनाए खवाए चलत ना, बड़ी गत बाटे, का जाने। कुछ देर बाद। पानी वानी लो, जाओ कल धर दो फ्रिज में, इनका साबुन मंगाओ। और इंडक्शन चूल्हा? इंडक्शन आप बाटे। आज हम चूल्हा बारब ना, आज हमारा देखे इंडक्शन और कुकर भी कहा तो कुकरो ले ले। हाँ, रूप रंग हमारा देखे। अब आज से चूल्हा बारब बंद। ठीक बात, ठीक है। ये तो कहा बनाए रही? ना। मस्त बना वाला। ये तो कहा बनाए रही? ना, ये कुछ ना कहा, तुम हाल चाल पूछ रहे घर पे। ना, वो सच्ची बात है। ना। जो सोचत रही है। हाँ। चलो ठीक बा, फिर जाई देखी, इंडक्शन अब हो सका तब आवे, हैं? ठीक है। अब ठंडा मुलाकात। ठीक। चलिए दीदी के साथे कुछ करवा ली। जाओ करवा ली।